रे, चल, चल। साइकिलिया पंचर हो गया रे। इतनी नसुड्ढी है का तो? हैं? साइकिल लेके आया, बतावा तो, साइकिल पंचर होइ गई। अरे बैठते मान साइकिलियो पंचर होइ गई हमार। बताओ। बनवा के ले आओ। बैठ चुप पे। बैठ, हम पहले चल, बैठ। चल बैठ। गनवा गावे जात ही, गनवा न गा पावे हम। चला जल्दी, भूख लागी है। भूख लागी है इनके बुझाओ के। नसुड्ढपन बैठ के नहीं, बैठते मान साइकिल क हवा निकर गए। गाना सुनिहैं, गाना? सुनाओ। कौन गाना सुनिहैं, बताओ। जौन तोका आवत हो सुनाओ, तो बड़बड़ास न 4 घंटा से, लेके चल घरे हमका। एक तो अनसन बोल तो मन नहीं करता सुनावे के। घरे चलो तो दीदी से बताओ, तू कहिया गड़ो। घरे में धुरवा आवत आई है, भूख लागी है तब से। नहीं, आराम से बोला तो का नहीं है, संगवा आन के लाई चाहे तो हुआ का कहाँ। चला, और तहीं देखे रहो, यहाँ रास्ता भी रास्ता बहुत गुंडा लागत है। नहीं उठा ले जाए, नहीं उठा ले जाए तुमका। अब का कर ले जाए, खाली जगह है। गोड़ उठा, तो इतनी लंबी है कि तो हुआ रास्ता में फिसला रहा गोड़वा है के। कौन गाना गाई सुनाई है का हम? ऐसा गाना गाई कि एकदम मोह जाए। पता है? का कहा थे? अबहीं घरे पहुँच जा, गनो सुना पाओ तुमका हम एक कटोरी। अरे तो दाता गड़ऊ सुनौता काहे नहीं? अच्छा, चला, चला सुनाई। मेहरिया बैठै मनसवा देखै, लंबे लंबे टंगिया तोहार हो, जमुनिया के गाल हो तोहार। बढ़िया है? ये कौन तरह का गाना सुनाई है माई? अरे हम महाराज, एक तो इतनी लम टंगी, अरे, और ऊपर गाना सुनाई था तो हुआ, एक ही गए थे। हम ना जाब तोरे साथ। बैठ चुप पे। हम तोरे साथे ना जाब। बैठ। अरे हम ना जाब तोरे साथे, कह दी ना। अच्छा, अच्छा, बैठ, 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 बैठ। मार के बात ना करे, बताई। हाँ, हाँ, ना मार, चल, चल। ओ धनिया तोर गाल रे गुलाबी, मोहे बड़ा सोहे लागल हो। ये भूख लागी है, मोरे धनिया तोहर गाल बा शराबी, बड़ा नीक लागे हो। अच्छा लगा ना? बहुत बढ़िया लागत है। वाह, वाह। घरे पहुँचा। खानू तो तू, कम से कम गाना तो हमरे। हाँ, चला, दूसरा गाना। ओ धनिया तोहर गलवा में सितारा लागे हो, ओ धनिया तोहर गलवा में सितारा लागे हो, जैसे लागेलू नगिनिया तू आवारा लागू हो। ये कहाँ तू हमार, ये साइकिलिया टूट जाए हमारी। जो गाना सुनावे लायक नहीं ना, चल चुप घरे, चल। ए रे, काम न करब। हमें उ लागा है रे। का? सुसु लागा है। जा कह के आओ, जा। ये रहो, आइत है, आए। उतरा। उतर। हमारा साइकिल ना तोड़ा, बड़ी अच्छी साइकिल है हमारी। बैठ जा, बैठ जा। ये बैठ जा, ये बैठ जा। हम तो साफ करे का है। तो शर्म नहीं होते का? काहे तू जाता है, कह लिया, हम जा कह ले भाई। अच्छा, जा कर लिया, हम नहीं करें। चला बुढ़ऊ, चली जा, रास्ता में का ठोर, चली जाए, का ठोर माल मिल जात है कि अरे कब होते, बेटवा। एक महीना हो गया, ये देखे के नहीं मिला। अरे हमका बुढ़ऊ। अब का करी, बहुत दिन से 7 साल होइ गई। हाँ। बहुत बाहत कोई में कलबली न लाग रहा, हमरो बहुत कलबलात है यार, का करी बुढ़ऊ, तोहरे बिना यार, साथे साथे अब तोहरो रहे रहे हमरो मन लागे लाग। जंग छूट बिना ओके हम रहा नहीं पावत रही ना। जंग छूट। ए बुढ़ऊ ना। हाँ भैया। क्या बैठा है यार? अरे क्या माल है भाई। आओ देखी जाए, आओ, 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 जल्दी उठा दे। चली जाओ। नहीं देखो क्या है। जाई, पहले चुचकारी। हाँ, हाँ, चुचकारा, चुचकारा, जल्दी, जल्दी। चुचकारा जल्दी। ए बच्ची। अरे उठा ना, बैठ जा। हाँ दादा। कहाँ से आवत हो? तैं देखी, मुँह में दिखा बड़ी दूर से। ए लौंडे हट। अरे बुढ़ऊ के तो यार, जवानी चढ़ गया। पुरैया से। पुरैया से। वहाँ फूल पटरी खेलत रही हो का? नहीं, हमारे आदमी का है भी बाहर झाड़ू करे। हाँ। हम बैठे हैं। ये तो पंचर है। कैसे तू जात रहू? हमार बुढ़ापी का सब सुफल हुआ। कता जुआड़ी हमहू के हेर देती। हे दादा, हे। हाँ। हमरे गाँव में बहुत कुकुर घूमा करत ही। ए, धत! जरी काहे नहीं के कुकुर से बुढ़वा करे। तू कुकुर से करबा? अरे चुपाई मार। अरे तुकारा फिन भाई। पता यही बातचीत बन जा। हाँ। हे दादा, हे दादा। हाँ। हमरे गाँव में तमाम कुकुर गरमाई है। हाँ। ये कोई बताओ भी। ए बच्ची, तू तो नहीं ना गरमा। अच्छा, हे दादा, तनी तमीज से बात करे, हमसे दूरी रहा। ए, का? हम दादा लायक नहीं ना। जवान है, 80 वो 10 साल के हैं। अब इन अपने आदमी को बोला, ए, देखा, देखा, बुढ़ऊ का, ये। देखा था बुढ़ऊ का, ये। इन तना काम करत बुढ़ऊ ना। ए? हमें कौन लुच्चा है, ये गार्डियन की लाठी से जा। एक बुढ़ऊ बेहोश करके चली लेके यार। हमारे अंदर दम है। अच्छा, बुढ़ऊ, हमरे लगे हट जा, बताई नहीं तू का। इसका समझाई लेके आए, कुकुर हैया गाड़ा के छिनार चौदह। आओ ते हम। ये हैया गाड़ा, हमरा मन से दुआ कहाँ मार के ना। वो कहीं चल। आओ ते हट जा, जा तू का। हट जा, ही आज बताई देते हैं। जवन मगन गुड़ पाका था, ए भौजी। ए दादा, हाँ। हम कहीं तो हमका जाए दिया। हाँ। हाँ। बेहोश कहीं से ले चल। पकड़ टांग के बुढ़ऊ ना, पकड़। टांग के बुढ़ऊ ना। ले चल। उठाओ जल्दी कस के, बहुत वजन है, जल्दी। पातर छूट गया, लेकिन बड़ी वजन है ना बुढ़ऊ ना। हाँ। डंडा डाल दी का? उसे तो एक बोरी नहीं उठाता, आज एक खाली मेहरारू उठा लेता। हाँ, सही। वहू एक हाथ है, का बुढ़ऊ? हाँ, सही। आज जवानी मार गई। हाँ। बड़ा तेज आज लाग रही है। हाँ। चली मेहरवा देखी का कहती है।